फैसला है। ओ, सीधा बात कर, हमसे मजाक ना है। ना पीबे। दारू पीबे? हट जा, हट जा, कहत रही। दारू पीबे, हम पूछत ही। ए, एमे सुन, ई ढेर दुई रंगी जिन खिलावा करा। दुई रंगी जिन खिलावा करा। इनका सब पीटे के जिन कहा, एक जने यहाँ घरे में सोवत हाँ, एक जने यहाँ घूमत हाँ। सब अपने अपने मन के बहा हाँ। ई बिने पीटन खूने होई जाए अपने ऐसे फैला उठा बा ना, करे के जिन कहा। का भा? कुछ ना, कहाँ चला जात है? पानी ग रहे। पानी ग है कि पीट जाए कि ना पीट जाए? अरे पीट उठे, वो का करता है लम्बरदार? का जानी का करता है? सुसुआत हाँ और का करिए? अरे अबे तक दाँव उठा रहे न। हाँ तो फिर सोवत हाँ। जा उठा के लाओ, का हरामखोर का। उठा के लाओ। क्यों कामे कहबे जिन कर, सबके बस अपने अपने मन के भा हाँ। कामे का, हम घूमे ना गए रहे, चरियुआ में पानी लगावे का हुआ गए रहे, पता कराए। अब बोला कौन कला है, बताई हम। सुनत हा? हाँ? उठबा बाबू, बिगड़त है। उठ के नहा, बाबू बुलावत हैं। का कहा दिया? बाबू बुलावत हैं। बहुत मूड़ पिरात है, कहा तही। और पी लेते दो तीन बोतल। ला, कहाँ बा? ला, ला, जिन कर, हम कहाँ से दी? हो तो रखे हो, दे, थोड़ के पी लिए होते हैं कि। हाँ, हम ला के रखे ना तोहरे खातिर। काहे बरबरात के सोवे ना देत क्या? पहले ही बताओ तो हमका, हैं? कहाँ के लड़ा पेरा है, का करी, पहले ही बताओ हमका। बाबू बुलावत हैं। बोलावे ना दे तू, काहे ना है तू? बोलावे दे उनका, उनके काम ही है अटे। जा भाग, सोवे दे हमका। करा तू अपने मन के। दोबारा उठाओ ही ना, मारबो करब। देखता है भाई, उठा ना है। ए मनोजवा, ए, उठ, उतारी कि ना है? सोते रहबिया? खड़ा पहले। हम कहा तही केतना सोबे तय? हमारे यहाँ बहुत मूड़ पिरात है मम्मा। हाँ, और पी लेता दो चार बोतल। कहाँ बाटे? कहाँ बा? आ जहाँ से पिए थे और कहाँ बा? घर में रखी है कहाँ? अब घर में ना है ना। चलो, चल, बाबू बोलावत हाँ। अरहर पीटे के परी है, ओका क्यों ना पीट सकता? चल उठा। अरे हम कहा तही तनिक कई लीन जा, तू ही सबे कई लिया, का दिक्कत क्या है? अच्छा, हमाइन मतलब भुसवो भरी, ओका अरहरियो पीट से हमाइन करी। हमारे यहाँ तबीयत डाउन है अम्मा। चला बोलावत हन तोहरे बाबू। उठा। हैं? बाबू तोहरे बोलावत हन। उठो। जा कही दे आवत ही मैं कुछ देर। उठ पहले, चल ही सकते थे। चल। यह जान पड़ता है कि सोवत रही न रे। का बाटे बाबू? कहा तही मनई होब्या कि ना होब्या? आय? कौनो कमी है का? अबहीं जवन तमाचा मारब ना कि मुँह पाछे घूम जाए। हरामखोर, काल तोहरे खड़ा हो शक्ति ना रही। अरे कुछ लाज शरम कइले, मारे रहे, पैंट सैंट एकदम बेकार होइ गया रहा। हाँ? अरे कौन इनके हिम्मत बा, देखत ना परा। कहाँ बाबू, तू झूठ बोलत है। दुल्हनिया सब पैंट सैंट निकाल के बदली सा, समझा? अरे जात्या एकदम से मारे यहाँ नरक कइ दे यहाँ, हैं? का बतिया, काहे बिगड़त हम ना तन बताई। पहले पूछे का करे पे रहे हैं? पहले पूछे विक्की का हो कि मारे बाद में? हाँ, विक्की का कह रे? विक्की? हाँ। अरे मारा जाए दे, तू जौन अटे फालतू परेशान आ, कबाड़ सबाड़ के चक्कर में। लाई जाए दे। का हमें रहबे भा? काहे बिना बेचे? अरे फंस गया लइकी जान अटे। फंस गया लइकी। पैसवा? नहीं, तू खरीदे रहे हो का? नाही, खरीदत ना रहे ओका हम बाबू, तोहरे बाबू खरीदे रहे ओका बाबा। तो कहाँ, तो हमरे बाबू खरीदे रहे तो ओका हम ना बेच सकत रहे हैं? हैं? अरे हम कहा थे ये जगह रुकाए रही बाबू, जान ला, का बताई, तोहरे मूड़े खड़ी रही ही। रखे रखे मूर्छा। तोहरे मूड़े खड़ी रही ही। हम पूछत है काहे बरे बेचे? हैं? काहे बरे बेचे? पैसवा का होई रे? हम पूछत है बेचे काहे बरे? काहे बिना बेचे हैं? हाँ। हमार कपड़ा लेता हूँ, पहले जात ही इनका हम लिया जाब। अरे बाबू, जाए दे। बोले जिन नहीं, मार दे, जवन मुँह का ना। मोर्चा लाग गया, हम कहा कहीं सर जाए। अबे हम 2 महीना पहले का कहा थी, 5000 रुपये खाई को कहीं इंजन उंजन खोलवाए, सारा कुछ बनवाए कि जौन चीज या सुरक्षित, ओमा पेट्रोल ना है, गाड़ी बात का करे, ओमा ओका लेके जाबे कतो। अरे, हैं? हम कहे वही खिल्ले लाग गया, गरीब आदमी रहन है। हमका तू जिन बताया कहानी, ओकरे ऊपर तरस ना खाया तू, समझा? कहाँ जात हा तैयार अरे, होके? यह बुसटवा दे तू, तू जना जात ही समधियाने। बहुत चली यहाँ। अरे, जाए दे बाबू, कौनो मतलब ना है। अपने पास हीरो होंडा गाड़ी रखे है, तब वो ना समझ में आवता है। हम कहत है, हम चाहे जौन हमरे खड़ी हो, हम गाड़ी ना बेचे, इतना दिन हो गवा। आ तू जौन तो का बेच डाउई, एक घंटा डोल के, हाँ, वो दिन तोरे राम करार लौट गया रहा कि बाबू अम्मा हइये नान, चलत ही बेच लेबे, आ जिन्ना रहब घरा दुअरवा बेच लेबे, भैंस गोरू बेच लेबे। नाही। तो हाँ, कौन भरोसा? अब तू, अब हमारा घर छोड़ के निकल ले हियां से, एका बता देत ही। अरे, अगर चुप! रही तो अपने घरे में बाटे बाबू, तू बतावत हा। कहाँ चला जाब घर दुआर छोड़ के, पहले ही बताओ। चाहे जहाँ चला जा, कि तो दारू छोड़ देबा, कि तो ई घर छोड़ देबा। एका बता देत ही तोका। चलत बताई हम। कहाँ? जेका देहे यहाँ। नहीं हम जात ही गाँव भरे में हंगामा होए, एका बता देत ही। गमखार बतावत ही हम, कतो जिन जा। हम बतावत ही। जौन कुछ पैसा हमको कमाए के तोको दे देबे, परेशान ना हुआ। केस पैसा रे, हमका गाड़ी चाही, पैसा दे आए बाटी ये हमका। अरे हम कहत ही झगड़ा लड़ाई होए भाई, यही हम ओसी मतलब ना है ना, हमका, हम कुछ ना जाए, हमार गाड़ी चाही। एक प्रताप किए दे यहाँ, तबे आऊ कहत रही दुल्हनिया। हाँ, उन्हीं के दे। हैं? हाँ, वो गरीब आदमी, उनके पास रहन नाहीं भाई, हम कहे, उन्हों गाड़ी के मजा ले लें, कैसे होत है। हाँ? अब रही ना उनके पास ना, कहन भैया मांगे के पड़ते, तोरे पास दू ठिया दे दे एक ठी, हम कहे ले लाई गया। ओए कौन गरीब है, हम ना जानी तो उनका, हाँ, बाप उनके परदेश में कमात है, तोहसी ठीक है वही। अरे तोहसी लाख गुना अच्छा हाँ। तू बैठा, हम आवत उनके टूटही टी साइकिल तू बैठा, उ ना ले साइकिल तो का करबे? कहा थे, लड़ाई झगड़ा जिन करे। हाँ तो ठीक है, आवत ही बताई तू। आवत ही। भा, भा झगड़ा पक्का है, हम जानिए। ये जात है बिना लड़ाई झगड़ा करे अइहें ना। अब का बताई हम, का करी, पैसा के तान बेचू डाए, अब यह होए। का बताई हम, झगड़ा लड़ाई न कई ना, हम यह डरात ही। का रे? हाँ। तै ना गए? का जाई अम्मा, बहिन, बाबू झगड़ा लड़ाई करे लगे, एक बार डर लागत काहे बिना बेचे, हम पूछत है, कैसी पूछ के बेचे, बिकिए तू? जानती है अम्मा, गरीब आदमी, दुखिया आदमी है, दा इंदे। हाँ, तो उससे ज्यादा गरीब है ना, काहे साइकिल पे बेचारू ना चढ़ पावत रहन, जान ले। तो उसी कहत रहन कि दे दे हमका। हमसे कहेन कि भैया तो पूछे के ना चाहिए हमसे सबसे का घर। डोल जाए तो घर दुआर बेच दे फिर। अरे, ये इतनी गलती है करे अम्मा, जौन ओटे पूछे ना है, जाए दे अम्मी। चलो, ओका पीटा फिर, बेचे है तो। अब यहीं देख, अब देखो। मूड़ बहुत तेज पिराता, अब वहीं रह दे, अब वहीं जिन करवाओ, बाद में नहा धो ले तो पीट हाँ, तो वहीं आवे जब तोका बताइए ना, गा। लड़ाई न कैले हम ये। भले लड़ाई कर, लड़ाई तू करौते रहा, बिने पूछे बेच दे, हाँ। कतो डोल जिया ना, तो अपने मन के भरा है तू। का बताई हम, माँ दहिया बहुत पिरात गया, पिठिया उठी अम्मा। आज और पी ले दो बोतल तो न पी रहे। तू अपने मन का करता है खूब। कहाँ हाँ जाई मिंजवा ली का अम्मा? हाँ, मिंजवाई ली, जा मिंजवाई लिया भाई, मीजे। जाता जाती तही मिंजवाई चौक के वो तो का मीजे बैठी रही हूँ। बहुत पिरात है पिठिया। अरे कहाँ तई सुनती है? कहाँ बाटू? तई की तेल लेके चली आवत हो। कुछ लाग हो गरहन का? का बा? कहाँ तई? हाँ। अरे और तई चली आवा, हमन काहे हुए खड़ी है? हाँ, पता कहा तई? हाँ। हम आइन उठ जात ही। कहा तई, हमार यह पिठिया बहुत पिरा दिया, तई मीन दे तू, तई तेल उल लगाई तो जान ला काज नहीं का होइया है, बहुत पिरा दिया है। और हमरे काम नहीं ना, यही काम है। अरे तनी मीन देबू तो नान के ना हो जाबू, हम कहा तई। हम ना मीन देबू, जब हमका बहुत काम है। कौन काम हम? और जाके पियावा ना। हाँ। आराम हो जाई। तैं तो पियाइन देती है, बतावत यहाँ चली जाऊ कई दिन बाद। मीजे का कह देत, समझिन ना आवता है इनके। बतावा इसके यहाँ ये मेहरारू वही माँ हो, इनका कौनो मोह माया है ये नहीं ना। कहत ही भैया, हाँ। काल से यही में तू खचारा में जुटा हा, उनके बबुआ से पूछे आ, हुआ बेवड़ा, उ तो रुपया पास चुक गए होए। पी ले होइहैं। हाँ, तो नहीं सथवा पी लें, चाहे जौन कइ लें। हाँ, सथवा, लेकिन गार्जियन तो वही हैं। चाहे जौन हो, पैसवा लेहे हैं ना, पैसवा देते हैं फिर हमार। 500 बा, अपन लइ लेइहैं, चाहे वो लइ लेइहैं, चाहे उनके बाप। हाँ। का करिहैं एका धई? अब हमार जुटा है तो एकदम देखत ना है, चमका दिन कल से आज भरे में का। अरे बेटवा, 80 के लकड़ी 90 चिराई, ये कतौ हमार कुछ ना चिराई है, सब सही है, रखे रखे खराब होइ गया है। हाँ। इज्जत ना कर रही है वजह से, बाकी कुछ भा ना है हम। चलत रही कि गाड़ी ले लेहन तब एक कौनो ना है। अब ढौतन मड़ाई उड़ाई है, उसी पहले अब हम ढोबे का। ढोआ। और का? देखा कई दिन चलत है। और जौन तू कहत यह खराब यह है, हाँ। खराब और आप कुछ ना आया है। देखा। हाँ, ददा खिर्र खिर्र करे। चल जा रे, इज्जत जिन ले। जिन चले। हाँ, चले, चले। हाँ। देखो, चल गए कि ना? बाकी एकदम। का हो? जय राम। जय राम। बहुत मेहनत लाग, बहुत पैसा। ई बतावा। हाँ। केसी पूछ के का लेहा तू? पूछ के? हाँ। पूछे के मतलब हम समझे ना। समझे के मतलब आ, वो दारूबाज, आय? हम घरे से डोल गए, उनका कहे घरे रहा, तो लाइन बिक्की तोका बेच देहन हो। बेच ना देहन, पैसा लेहे रहन उधार हमसे। केस पैसा? कर्जा, कर्जा। 2000 रुपये लेहे रहन, तो हमसे आयन फिर मांगे। हमसे का कहिस? कहिस कि जौन अटे गरीब दुखिया है, हम कहे तोहरे के हियाँ भीख मांगे आवत हाँ, गरीब हाँ ओए। सुना, हाँ? हम पूछे है कि उनके बबुओ से पूछे हा, काहे के लेहा है ई खचारा? तोहरे रुपया बाढ़ी रही, हम अपने खुद बिगड़त ही बेटवा। तो कहन कि माई हमसे उधार 2000 उधार ले रहन, 1000 नगद ले रहन, 500 यार, और तू जानता 50 इनका और हम दे, हम कहे जा अपन जौन मन 50 रुपया और देहन कि काल इतना पे रहा है, इतना पे रहा ना कि करी ऐसे मतलब खड़ा हो शक्ति ना रही। हाँ, ना रही होए, हम मानत अच्छा, हियाँ समधीन ते का मतलब पियन गएन। हाँ। हाँ। इंटुआ में पेशाब कइ देहे रहे। अरे, उ तो गरुआ काम आयु है, ओकर सब छोड़ा। भाई, इतना उ कइ देहे रहे का ना। भा, केस कैसे वहीं केस के मतलब भैया, हम एका बेचब थोड़ी यार, हमरे बाबू खरीदे रहे न, हमका बेचे को तो हम कब्बे बेच दे वही, एका हम बेचब थोड़ी यार। और वो तू एवड़ा बेवड़ा जोन ते चक्कर में जाए, तू कहे लप से, कहे गाड़ी दे दिया। के हम कुछ ना हो, खुद आए रहन, हम घर थोड़ी रहे। आए रहन। या ही चरौरी करेन हमसे। या ही बैठा रहन, हम कहे, "हमार पैसा दे, हमका काम है, मड़ाई उड़ाई।" कहन, "यार, पैसा त ना है।" आ रहन मांगा, कहन, "हमका पैसा दे।" फिर उहे हम कहे, "रोज रोज के ला, 1000 ला, बिक्की," कहन, "ले ले," हम कहे, "बिल्कुल दे दे।" अच्छा, तो हम कहे, "कहो बाबू," तो कहन, "मालिक, हम का करे जाई, हमका काम है।" हम कहन, "हमहू त कुछ ही का, सब बाबू है।" काम नहीं तो चलता ना, वही बात उगर बा, पसरा बा, चला पुछवाइ द्या। चला। आए, हम का चोरी के है यहाँ? नहीं। ले रहे हैं नहीं। हम कहा तही काकी, अब वहीं जाब त हमका फिर उल्टा बताई। कम से कम तू अखिए समानवत रहब्या। नहीं, ये ना मांगे, नहीं पैसा ले रहन, कहन कि ये हम बिक्की दे देबे। हमका एक चीज बतावा, भैया ने हमारा घर दुआर बेच दे, गोरू भैंस बेच दे। ओमा दुई राय ना है, शराबी हन, बेच सकत है। हाँ, ओमा दुई राय ना, हाँ। ए अपन मेहरारू लड़किया बेच देंगे हो। लेकिन ई बात गलत आ, हम ना रहे घरे, यहीं आ रहे। का बात? और एक चीज सुना, आयन बहुत खुशी रहन, वह का भाव बहुत खुशी है। कहन आज हमरे बाबू चला गा हाँ मामा खिया। आए राम का राज लौट गया। का एका हम घर है पूछे? आ रहन हिये बतान तब जा। कहत बा हमसे, "जाए दे बाबू, गरीब हन, हमका बहुत कहा लागेन, दई दे, दई दे।" के गरीब? तोहका कहत रहे। हम कहे तोहसी, हाँ? उनके कथक कमी है? इतना त नहीं गया गुजरा, हाँ? अरे बेटवा, ई पर उकरिन गए और हम लाई नहीं सरवाई दे। और एक चीज, लड्डुओ बांट दे हैं, 1 किलो खरीदवा के माई से। चला भैया, तू तनिके तू बताई। आवा। आवा, इनका तो आज फिर गजब, गजब मनई है। जो भी आई के बाहर आ रही सरारी से। अम्मा। का बा? कहा था हमार गोड़ पिराता, मूड़ पिराता, तो मीन दिया। तो मीन they ही दबकुआ से लइया। हाँ, दे दे दू चार दबका। यही से मीन the. दुरुस्त होइ जाए। गोड़ हाथ पिराता है। बहुत नीक सहूर सीखे है ना, जो उनके गोड़ हाथ मीजा। उनके आदत खराब हो गई ई तरह। ई दबकोस मीन देख रहन तोहका। रहबे नहीं बनाई, यही पीट दी थे। अच्छा। कहाँ गवा अबे, तुहीं रहा? कहाँ गा? गा घरा मा, काहे का? का बा? ए, कहा तहाँ कि वो हमका खुदे 2000 रुपया इनसे पहले से लेहे रहेन है। अब इस-वारन होइ गया, फिर कल गा रहेन, बहुत खुशी रहेन, हम कहे का भा हो, बताएन, कहन हमरे बाबू और अम्मा गा हैं मामा खिया आज। जा दुल्हन बुलाया तो। जा पठा दो। हरामखोर का, अब इनका हम, लेकिन अब जौन तहिए रहा न देब। ए बेच गई हैं, हम कहत ही। ये जा हियाँ से। समझू? जितना ये पिए मा दीवाना है, उतना कौनो काम में ना है। एका पीटे के कहत ना, हमार हाथ गोड़ पिराता है। अच्छा, हमका लागत कल हमसे पैसा लेहन ते पिएन है। अरे भैया, तू विश्वास न मनबे यहीं, और एक का हमरे सार जौन ते उहे अस्पतालिए से निकालत रहेन, तो तबे हम पहुँचे, तो कहेन, "जीजा, ठीक है, आराम है।" तो सब लिया चला गए। तो हम कहे, "अब चलिए, अब का जाई?" और का? आए देखे थी, हम सब आए हुए, आए हो नहु पी के। ये बाप कैसे बांधे हैं कपड़वा उपड़वा? जैसे पागल वहाँ देखत ना ने। का बाबू? का कहत है? आप बताओ। टपोरी वाला लुक दे दे है यार। अरे लोखा बेवड़ा, ये इनसी कौनो कर्म बचा ना है ना। ये हमरे कोखी जन्म लइके मारे ना बहुत ताक है। का तो गरीब आदमी यही है। हाँ। का? का हो? ए! का करत चला आया? ओ, सीधा बात कर, हमसे मजाक ना है। बतला, बतला। मजाक ना है। हिंदी में इज्जत से बात करिए। कहा था कल हम आ रहे तोहरे लगा, तू हमरे लगा आ रहे। वो गरीब, हाँ? हाँ? अरे। आए के रहन। आदमी आदमी हो दम्मा। पहले इनसे काम को बात करा, जब आदमी हमका एक चीज बताओ, इनसे 2000 रुपये ले रहे थे पहले? 2000? हाँ। हाँ, बहुत पहले ले रहे। अगले जन्म में ना? लेहे रहे। लेहे रहे कि ना? ले देख ले। का था, कदा भी ले रहे? याद नैन बाबू, कौनो वो डंडवा उठाओ, वो डंडवा उठा दे। कौनो जरूरी काम रहन। पहले बताओ, केथा बिना लेहे रहे, हाँ? अम्मा, सुना पहले। नहवा खून अब ना। हम कहा थी बाबू, पहले बात सुना। हाँ। कौनो जरूरी काम रहन हो, तबे हम पैसा कौन जरूरी? कौन जरूरी काम रहा, बताओ। अब है, दारू पिए के रहा, दारू, दारू। हमका वही याद ना आवत है, कितना हमने ले रहे। चला सब। भले, भले हैं। अब इनका हम बिना मार डाए छोड़ब ना। अरे राम हो, ना वो कुचुल देन अम्मा। अरे राम हो। भले कुचुल देन, अरे ना, तो रोएगा। अरे राम हो। बोल पहले, काहे बिना ले रहे? काहे बिना दे रहा भा, बता ना देते काहे। अरे तो भाई मूड ना खराब करा, हाँ। हमका पैसा दे, हम दुल्हन तू जा घरे। कैसा भी ना तू लाए रहे पैसवा पूछे, देखो कम बने ले रहे, हमका ढेर जिन घुमाओ। अरे कहा तही बाबू, पार्टी रही, वही खातिर का, खटिया का है? पार्टी कौन पार्टी? टूट के रही। अरे पार्टी करे रहे हैं। अच्छा। वही मांगे रहे बाबू। केथा के पार्टी के पिए वाली? ना देहा तू। इन्हें गए तुरंते मांग के लेके मतलब कर्जा लइके का हो? गरीब है, हम कौन पैसा दे सकित तो? ओए गरीब है, ओ नहीं खियस पैसा मांग के लाया है, और ओए गरीब है। बहुत, लेकिन शुरू में बढ़ाए है ना मैं। बढ़ावे के मतलब है कि अब जानता है लड़कियन चला ठीक है, अकेला हाँ, अकेला हाँ। वही फायदा तो उठावत हाँ। अब कोनो दिक्कत है का, का कर चला आया घरे यार, ना समझ में आवता है। तू हमारा पैसा दे, बात खत्म करा। पैसा? की न बिचाए, इनका कहत हम मालिक ही यार। काल कितना दे रहा? कल दे रहा इनका 1050। का हो पैसा? 1050। हाँ? 500 रुपया उठ गया है, 500 आए। 500 ये बाटे। हाँ, ले। अरे, तो इतना का करब लइके अब यार? और पैसवा का होइ गया? बतावा तो है। और 2500 के दे। कहो हाँ, हम दे देब ना, हम दे देब। ए, कल दूसरी टाइम से यार, 500 खत्म कर डाया यार। अरे, एकदम चौकन दीवाना रहे। दे दे पैसवा यार भैया। देबे हइये, दे। बतावत है। का गड़िया का कहता बाबू? गड़िया हम ना बेचब, गड़िया हम ना बेचब, हमारा गोड़ टूट जाए तो आज। देख बाबू। हाँ, तो सही कहा, का करे, नी के बेचे तू, हम पूछत ही। कहाँ बेचे ही के या कहीं जा ले आवा जहाँ हो। कहन कहाँ के जो कहीं ना है, का करी के कहीं से बेचे ही? देखा? अब इनके पास रही ना है, हम चढ़ाई भी ना दे दे यार। कौन आदमी है यार, आपन समझ ले यार, तू उधार कौनो चीज लइया हा। हाथ जोड़ते हमारे गड़िया पहुंचा दे भाई, तू ही तो कहे रहा भाई, लइ जा भैया गेहूं रखे चक्की पे। ए, एमे सुन, ई ढेर दुई रंगी जिन खिलावा करा। दुई रंगी जिन खिलावा करा। बोल, बोल। मार देंगे। अरे मार इन्हें दाऊ। अरे राम। आज के बाद दारू पीबे? हाँ? दारू पीबे? नहीं। दारू पीबे? नहीं। बोली तू पीछे मत। तू ज्यादा उकर तू। ना पीबे। हाँ? ना पीबे। आज के बाद दारू पीबे? नहीं। ना पीबे। दारू पीबे? हट जा, हट जा, कहत रही। दारू पीबे, हम पूछत ही। कान पकड़ ले, ना पिए। दारू पीबे? नहीं। हैं? नहीं। अरे राम हो, अरे राम। बहुत बहानेबाज है भाई, मान। अरे यार भैया, हमार बेइज्जती करावत बा पूरे गाँव में। जान से मार देबे तबहू न छोड़े। जाइए। कैसे न छोड़े? बोलू जिन, एका बता बढ़ावा दे। देत यहाँ खुदे कहा, बढ़ावा देत है, कहा तो वहाँ मार देबे तबो न छोड़ी है। तोका हम कहे रहे ना कि बीच में जिन बोलू। हाँ। हाँ, तो ना बोल, ले जा मार दो, ले। ले, ले, हौसला बढ़ावा। अरे हम हो। करे, अब बोल, अब बोल। अरे बाबू, हाथ जोड़ते, अब कबो न पीबे, हाथ आज के बाद दारू पीबे? हम गोड़ पकड़ते ही ना कबो पीबे। पैसा दे हमार। 500 रुपया है। एका का करब यार? अरे 500 पकड़ा, तोका हम देब, हमार गाड़ी पहुँचाए दे। वो मानवा हमारे बाबू के अटे। ले 500 ले, हमका 2500 रुपये चाहे, 2550 रुपये। 50 के, इसका का है 2500। 50 और पूछा, यहाँ का झूठ बोलता ही। अरे 50 रुपया और दे रहे हैं बाबू। चखना बरे? अब कितना, कितना अब ओका ये जाने कहाँ यूज करन, चखना यूज करन की। अरे राम हो। चखना। अरे राम, अरे राम, कर दूँ, डाल दे मुँह में डंडा, एक जान ले। फोन आवता है। वाह, देखा, आराम से में। हेलो। ना, ये ना है बबुआ, भैया रखा। और इनका अब दारू पिए बरे केहू जने बोलाए ना, ठीक ना होए का बताए देता, चाहे जे हो या। ये ना है बबुआ, सुन ले, हाँ, कायदे से। रखा। रख फोन। सोच ले, समय होई के तुरंत फोन आए। काम कहीं अरे हम तो का, अब अगर आज के बाद नोट कर लिया एक के बात कि अब अगर ये घरे में रहाई खोए, तो दारू या तो चाहत है कि हमका सब एक चाहत है, बस ये जान लिया। मार न खाबे, मार न खाबे। वाह, वाह, वाह। बार बार फोन करता है। बार बार फोन करता हूँ, उनका समझाए दे इज्जत से। रख दे भैया, हम आज के बाद से ना आए पाऊ, तो सब संगत छोड़ दे भाई, ना मार नहीं हमरे बाबू। मार ना, इनका हम खत्म कर दे, सुन ले, हाँ, बताए देते ही, चाहे जे हो या। अब आज के बाद अगर हमारे दुआरे केहू देखाना ठिकाए ना। दूसरे नंबर से आया है, देख ले। रखा। पूरा गुट जुटा होए, गुरु। हाँ, तो गुरु, अब सुन ले रे, अब ई लास्ट चांस है, एक बात, एक आध बता देते ही। गड़िया भा पहुँचा दे ना। हम गड़िया ला जा, पहले दे, चिल्ला जी। हम गड़िया ला ले, लेकिन हम उभर दे पैसा, लेकिन आज के बाद बस, और जाए चुप मार के खाए पिए न होत, खाए पी ले, और ना ही तो डोइया है, यो रहा दे, मारा रहा दे, रहा दे। हाँ। नहवा मारे रहा, नहवा वाला कर हाँ, तो जाए, अब इनके समझ में आए। चला, तू चला, हम आवत है पैसा लेके। चला। हाँ। 500 अब आई है बस। हाँ, ठीक है, आवत है यार। गा है, ऐसे न होए, वही झगड़ा झाँट करे, का जरूरत रही है नियो करे ओड़ा बेओड़ा के मुँहे लागै के का खरीदै के है, रुपया दे, एक ठी बउआ लो खड़ा होए। हम का बताई, हमार लड़किया अपने मर्जी के करत है। का बा भैया? का भा का? हाँ, अरे उनके पुरखन के चीज या बाबा का तो आए हम जबरदस्ती तो उठावे गा ना रहे। नहीं, तू तो जबरदस्ती। देहेन सब भा 500 देहें यहाँ, जौन कल 1050 दे रहे, सब पी खाए डाए रहन, 500 बची रही या देहें यहाँ। अच्छा। हाँ, आवत हम के बाबू कहन हम करब व्यवस्था, लेकिन हम कहे लइ जा का आप हाथ चीज बाबू कहे यहाँ तो सही है। हाँ, उहे वो लइ जाए गाड़ी आपन, हमार पैसा दे दे। हाँ, लेकिन अब जान गए कतौ कुछ मांगी है, 10 रुपये देब ना हम। ना। हाँ। कभो जिंदा भाई ये। बहुत होई गयो। हाँ काकी। हम रोकत रहे। हाँ, ले भैया। ले ले। 2500 भाई। अरे वाह, 2500 भैया। अरे नाही, ठीक है। देखा। और 50? अरे अल्लाह, लिहा 50। 50 का? हम कहा थे ले लड्डू ला रहे। चला ठीक है, और जौन कहे 100-200 ले लिहा लेकिन बस। ये सब गलत बात। लेकिन ना, और एक चीज सुन ल्या। अब इनका हम 10 रुपया हाँ, वह हम तोका सहेजे वाला रहे, का कि हम कहत ही जानता है, ए ससुर के नाती 10 रुपये कमाते ना है, और कर्जा ये आ, अब 2000 तोहसी ले ले रहेन, हैं? और सब पेन खाए ना है, घरे एक चवन्नी के मरचो ना लइ गया, हाँ। इही के मारा आज खूने वही कायदे से। ठीक है भाई साहब, बिना समझा? खूने सही ना होई। ये लतियाए कहे। ले माई, धइ दे। बिना लतियाए न सुधरी है। हाँ, तोहका वो जरूरत हो, कतौ आवे जाए खुद, तू लइ ले, हाँ, आए, ठीक है? और का? नहीं, गड़िया हम कहत है। खुशी रहन कल बहुत। चला जौन चला गा रहे ना हम दोनों जने। मन के पेन खूब। हाँ, उहे तो उपाय दुल्हनिया के गा रहे न, दरवाजा उ बंद कइ लिहित ना, ओका मारतेन। हाँ। 100 रुपया मांगत रहन, आज बतावे लाग है। हम कहे ना रही घरे, मार डावई। ए यहाँ की तो तोहरे की तो गिने उनके यहाँ। अरे, वो तो कहाँ? गड़ही। हाँ, तो गड़ही, उनके जो उनके तो सथवा ते कया। हाँ, संघर्ष। लड़े झगड़े रहन दोनों। कुछ ना, सारे बेवड़ा है ने ना। उनका कहें कि ना देखा चाहे तो उनका फिर एक होई गए। अरे, आप लेकिन ना आउतेन, हम रही थे तब दुआरे क्यों ना? शराबी के बात पर कभो झगड़ा लड़ाई ना करे। नाही। झगड़ा लड़ाई करे, न चीज ले न दे। एक पे यहाँ तो दुश्मन। हाँ। हाँ, हाँ, बाद में सबे। तोका कुछ ढोवे ढावे को हो तो लाए ले, हाँ? चला ठीक है, हाँ। वो गहुआ है और का। तो कहा ढोए के पहुँचा दे, हाँ, फिर कहा। नाही लेहे जा, मान ला 2 दिन, 1 दिन बाद मारा जाए ना। हाँ। 1 दिन लागे मारम का। चल ठीक है, मार ले, तू बताया, हाँ? हाँ, ठीक है। एक ही चला जाए, ओकी ना जाए। ले जा, जाए जरूर। यह यार, माई देख ले, हाँ। और का? बढ़ाए वहाँ शुरू से। हाँ, ले, धाई दे, का करब हम?